का हो? पैसो देबस नहीं, हमार जौन भैंसी खरीद ले जा रहे हैं। अरे यार, अब एक महीने ना आए, तोहार भैंस लइ आए, पैसवा मांगे चालू कर दे है। अरे यार, का बताई यार, एक महीने के रोकत 20,000 रुपया। अरे राजू, जब हमरे पास रहे तब देबे भैया, भैंस फैंस हमें बियाबे नहीं करे, भैंस फैंस बियाए दे, ओकरे बाद पैसे कौड़ी होए ले आए, तोका दे देब। काहे परेशान करत है? हम कुछ जानित नहीं, इतना दिन हो गया, हमारे पैसे चाहिए बस। का करबे तू? बिहान तक टाइम बा। बिहान ना दे दिया तो चार चूती लिया के आओ बिहान, और तोका पीट के रुपये ले तू भी लिया के आओ। अच्छा, जा, जेका लिया आवा, लिया आवा। हाँ, ठीक बा। इतना क्यों सम? आपन खैरियत, बिहान आज हमनी के जौन बने खाए को बने खाए ले, बिहान ना हाँ, जा भाग। आ यार, गवर्नर हो गया। चला, काम धंधा छोड़ा ना, तो आए सार लिया, पीट पाट दे तो हो जाए झंझट। चली अरविंद छपरी के लगे ना, भैया पीट पाट दे तो हो जाए झंझट। चलता ही देखी थी। अरे ससुर, एक एक दबावा, दोनों काम सस्ते में निपटवाइया का? तो जब एक चढ़ाए बढ़ाए, आप काम करी। ठीक, दबावा, दबावा। हाँ, यस करो। हाँ। बस का बा, एक ही तोड़ देते हैं। अरे धीरे से दबावा, इतना तगड़ा ना है, टूट गया गोड़वा। चल सही है, देखो, नहीं लगे समाधान कर। का हो अरविंद छपरी? का भैया? बैठा, बैठा। अरे राजू, खटिया है का भाई? अरे यार, खटिया ही आई, और का हुआ है? अरे, और मिस कैले हो तरस। का है क्या? ज्यादा जमाता है। अच्छा, जमाता है। अच्छा, ये बताओ, का पता है? हटाओ। अरे यार, गोड़वा दबावे दे, का हटा देता अरे, हमार पैसा दाम जाता है, अब ना मिल जाओ। ए, ले 10 रुपये पकड़ा। तो 10 रुपये देता हूँ। यार, एक का एक मीजे में, तुम मीजे एक को। अरे यार, मीजे खातिर हमार काम कर देना। हाँ, तो बताओ, कौन काम हो बाकी? यार, एगो बर्तनवा जौन रहा ना यार, का हमका ताऊ सुनाई गए यार। काहे खातिर? मारे कहे बस चार पांच लफंगा लिया के। काहे खातिर? ए यार, भैंस लइके रहे। पैसा उनका कुल दे दे है। थोड़ के बाकी बे। तो वही खातिर हमका मारे के धमकी दे गए हैं, कहीं भी आना तो काट के और जो ना है भैंसियो लग जाए, बहुत कुल लग जाए। अरे यार, तोहका यार अरविंद के हाथ में मारी है। हाँ यार, ये तो बात चला। चला यार, बहन बुलाओ इनका, चला उठा। हाँ, चला। चला। देख लेते हैं उनका। कहो यार, इतना बड़ा गुंडा हो गया है ने, तोका बताओ, मारे के कहा था मनई लइके। अरे यार, का बताई यार तोसे, आय सरवा वही ईटा समकियावत रहे अपने घरे। और झटकस कहत बा, पैसा दे ना, तुरंते जवन है। फोन लगावा उनके लगे, तो फोन लगावा। हाँ, ठीक भाई। देखा था, फोन लगावा। हाँ, आवत हा हो। आवा राजू, आपन पैसवा लइ जा। हाँ, आवा। ठीक बा। आवे दा। अरे सरवा, इन्हन सारन तीन मिलावत हैं यार। अब हैं धय देइहैं, हियाँ से भागे के परे गुरु। कहाँ जाता हो? अरे यार, देहिया ओहिया फोर्थ कैली तबे तुम्हारे मजा है। अच्छा, ठीक है। ए, लठियो ले ले। अरे, देहिया फोर्थ करम लाठी का फिर आज। हाँ, ठीक है। का हो? का हो? लड़ाई में तू बाटा का? नाही यार, हम लड़ाई करे थोड़ो आए, हम अपने पुरन के घरे आ रहे, देखे यार, लड़ाई करे थोड़ो आए हम। क्या? भाई! भाई अपन जान मरावा थोड़ो आई हैं, बाटा भाई, अपना बिना कौन का भाई? मार। अरे, काहे भाई, काहे, काहे, भाई? काहे, काहे? अरे मार, कितना बजे रुपये दे? भाई! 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 चलो रे। का भा हो? मुकेश, अरे उठा यार, का भा? हाँ यार भाई, का होता भैया? अरे यार, तोरे पर कितना भरोसा करे रे भाई, तोड़वा दे ना। अरे यार, हमरे सामने मारे होते न तब बताए, देखा वो तो मेरे पीछे खड़ा होके मारे। अरे भैया, जवन कहा सब ठीक बा भाई। अरे चला उठा। मार के चला गए, चला जाए दे, कोनो बात नहीं। अरे उठा। अरे भाई। अरे यार, का छोड़ देता, उठा राजू तुम। अब यार, एक बार मार गान तो दे दो यार, ना भागे। उठा यार, उठा। अरे उठा यार, चला, चला। अरे यार, अरे भाई, अरे यार, पी ले यार का तू? अरे हमें लागत मारे ना आई, हम पिए हाथ। मार खड्डिया तोड़ दे यार तू। अरे चला उठा यार, तू उठा। मार सारे, ये काम नहीं कर रहे यार। सो हेलो गाइस, तो गाइस कैसा लगा हमारा वीडियो? अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करो, कमेंट करो और चैनल को सब्सक्राइब करो। अगली वीडियो जल्दी आएगी। बाय। बाय। बाय।